हेलो। ए सासू अम्मा, आप दादी बने वाली हइउ और हम मम्मी बने वाली हई। अरे वाह, भगवान दिहिन त छप्पर फारि के दिहिन। अबहीं तक अपने घर मा एक्को लड़किन के किलकारी नाहीं रहा, अब दिहिन तो दुई दू लड़किन के किलकारी दिहिन। दुई दू के का मतलब भौजी? हाँ बड़की जिज्जी, छोटकियो प्रेग्नेंट है, इहो मम्मी बने वाली है। अपने घर मा दुई दू बेबी अइहैं अब तो। ए मास्टराइन पतोहिया, यहाँ देख तो। ए दुलहिन, अब तोका काम धंधा करे के कउनो जरूरत नाहीं है। जौन संझा के ड्यूटी लाग रहा तहार खाना बनावे का, आज से उहो तहार छुट्टी। स्कूल से आवा करो, अपने रूम मा आराम करा करो। ए अम्मा, टेंशन न लियो, जब तक अब इनके डिलीवरी नाहीं होइ जाए ना, तब तक 8-9 महीना तक इनके स्कूल के हम छुट्टी ले लेहेन। ये अपने रूम मा ही आराम करें और तोरे सब जनी अब इनके सेवा बर्दाश्त करत जाओ। तब तो भैया ठीक है, तो अपने कोठरी मा ही तू आराम करा करो और काम धंधा करे खातिर छोटकी बड़की पतोहिया तो हइये है। देख लियो बड़की जिज्जी, आखिर मइया हमहू तो प्रेग्नेंट हन, हमहू तो माँ बने वाली हन, ये बढ़िया आराम करें और हम चली काम करी। ठीक है मैडम, तो जाव अपने रूम मइया तू आराम करो, जाइत है हम बजारे नारियल पानी ले आइत है, फल फलूट ले आइत है, फल फलूट खावा करो और नारियल पानी पिया करो। मने इतना दिन से हमार मास्टराइन पतोहिया कमानी बाय, तो 8-9 महीना बैठ के बढ़िया बढ़िया खाए नहीं। ए बड़की छोटकी, जा हमरे मास्टराइन पतोहिया खातिर कुछ बढ़िया बढ़िया बनाए डार खाए खातिर। ए सासू अम्मा, ई तो तू भुलाई जात हेउ, मास्टराइन पतोहिया तो है प्रेग्नेंट बाय, तो छोटकियो तो प्रेग्नेंट बाय, तो जितने आराम उन्हें चाही, उतने आराम उनहू तो चाही। जौन वे खइहैं पीहैं, तो वह खाए के उनहू के तो मन कहे सासू अम्मा। ए भौजी, मने वह छोटका तोरे हमरे मेहरारू के बराबरी करिहैं? हमार मेहरारू पढ़े लिखे बा, सरकारी नौकरी करत है, वह ना पढ़े लिखे है, ना भैया कमात है वतना, तो जौन जौन हमार मेहरारू खाए, वह वह थोड़ो खइहैं। उनके मर्द उतना थोड़ा कमाए खवाए पाए, जौन चलिहैं हमरे मेहरारू का बराबरी करे। जा भैया, मान लिहन हम, यक्के घर मा तीनों पतोह मइहाँ कौन भेदभाव होवत है? मान लीन हम नाहीं खाए पियब, तो छोटकी तो प्रेग्नेंट बा, वका तो खाए पिए के चाही। मान लीन वे पढ़ावे लिखावे जात ही, तो हमरो सब जनी तो घरा का सारा चौका बर्तन, झाड़ू पोछा, गोरू बछरू सारा करीत है। कान खोल के सुनी लो छोटका, तुहू कहिया कौनो काम धंधा करे के जरूरत नाहीं है। जेतरा हम कइ पइबे, जौन हमसे सपरे तौन करब, जौन नाहीं कइ पाइब तौन पड़ा रहे, तुहू आराम करो। तुहे इनके सबके बाती के ध्यान दिए के कौनो जरूरत नाहीं है। चलो तू अपने कमरा मइहाँ आराम करो, बढ़िया बढ़िया फल फलूट लेके आई, खाए पी के हमार लड़िका लाल लाल गोल मटोल के खूब सुंदर मोटा तगड़ा होए के चाही। सासू अम्मा, तू बहुत भेदभाव हमरे दोनों जनी के साथे करे लागियो अब। अबहिन से नाहीं बड़की जिज्जी, ये पहिलेन से हमरे सबके साथे भेदभाव करती रही। अब तो चाहबे करी, जब मास्टराइन पतोहिया पाई गई कलेक्टर। बड़की जिज्जी, जब हम आराम करबे, त एतना घर भरे के काम धंधा, भैंस गोरू 10-12 ठौर है, झाड़ू पोछा बर्तन तू अकेले कइ पइबू? जाए के दोनों जनी आपस मइहाँ समझो, का केका करे के है, का केका नाहीं करे के है। तोरेन दोनों जनी कहिया काम धंधा करे के है, और हमरी मास्टराइन पतोहिया कहिया अड़ेउ ना, मने इतना पढ़ी लिखी बा, इतना सुकुवारी बा, और प्रेग्नेंट बा उ, तो काम धंधा नाहीं करे और ना कइ पाए। लियो छोटका दरिया बनाएन है, गरी छारा काजू बादाम डारी के, तो लियो खाए लियो। यन्हे देत ही दरिया खाए कहिया, हमरे मझली पतोहिया कहिया दिहो कि नाहीं दिहो मटकाओ? सर सामान लाई के हमार मझला बेटउआ धरिस है, अब बनाई बनाई यन्हे खवावत ही। ए बड़की जिज्जी, लई जाओ, हम नाहीं खा, बूढ़ा तरह सुनाई दिही। खाए ले रे छोटकी, ए सासू अम्मा भले लाई के देवर राजा धरिन है, लेकिन बनाएन हमहीं तो है। आखिर मइहाँ दोनों जनी प्रेग्नेंट हैं जब, तो हमें दोनों जनी का ध्यान दिए का है, तो दोनों जनी कहिया दे दिहन, अपन वहू खाई ले, थोड़े यहू खाई ले, इतना खाई ले है भैया, काव घटी जाए, काव बढ़ी जाए। मेहनत के पैसा है बड़की जिज्जी, हराम के पैसा नाहीं है। मेहनत के पैसा कमाई के खवाओ तो पता चलत है। सुबेरे चली जाइत है, दिन भर झुराइत है, दुनिया भर लड़के हुआँ चराइत है, हम रजिस्टर बनाइत है, सर सामान लाई के हमार मर्द दरिया धरिस, काजू बादाम, गरी मुनक्का धरिस है, और लाई है बनाई बनाई एन्हे खवावत ही। ए बड़की जिज्जी, लइके जाओ ई दरिया, हम नाहीं खाब। जब हमार मर्द कमाई के लाई के दे तब खाब, नाहीं कमाई के लाई दे तो नाहीं खाब, हम ऐसे रहब। जब ये मझिला ड्यूटी जात रही तो सबेरे में उठ के सहित माज के टिफिन बना के देत रहन, इनके कपड़ा लत्ता छाटत रहन। आज का इनके तनका भर दरिया खाई लिहन तो कौन मेरे बोलत रही? चलो बूढ़ा बोल दिही तो कौनो बात ही नाहीं रहा, लेकिन ई उम्मीद नाहीं रहा कि हमरे मझिला वैसे बोलिहैं। ए बड़की जिज्जी, इनके कमाई का हमें कौनो सामान नाहीं चाही खाए का, और ना हमें लाई के कौनो सामान दिहु। जौन हमरे मर्दे के कमाई में होए, जौन लइहे खवइहे तो खाब, नाहीं खवइहे तो नाहीं खाब। जे भगवान हमें देहे है, ते भगवान हमार नीके नीके पार करिहैं। मास्टराइन पतोहिया, चल हियाँ से, टेंशन ना ले। आज बड़का कहिया डांटे डपटे दिहन है, तोरे कमाई के सामान के कौनो चीज इन्हें लाई के नहीं दिए हैं। चल तू हियाँ से, टेंशन ना लियो, चलो आराम करो, चलो। ए छोटका, लियो खाए लियो बहिनी, लड़िका के सेहत के लिए अच्छा रहे। यतरा मेहनत से जरी मरी के बनायन है, तो खाली उन्हीं खरती नाई बनायन है, हम तुहू खरती बनायन है। ले छोटकी खाए ले, अय हमरे कहे से खाए ले। ए बड़की जीजी, दरिया तो हमार यहीं रहि गए। हे लो दरिया हमार, हम खाए हैं तो हमार मर्द खाए ले। देख लिहो बड़की जीजी, के तरह हमरे सब जनी इनके सेवा बर्दाश्त काम धंधा करत रहेन, आज मझिलको आपन असली रूप देखाए दिही। ए छोटका, तू चिंता टेंशन ना करो, छोटके देवर राजा से कहि के हम जौन थोड़ ढेर कमात धमात है, जौन उनके जरूरत आटत है, फल फलूट सर सामान लइके अइहैं, खवइहैं पियइहैं। लड़िका तहार एतना मजबूत कइ देब, खवाई पियाई के पहलवान कइ देब, हम सेई पालब लड़िका, हम देखभाल करब। देखियो तहार लड़िका केतना बढ़िया होए, तो टेंशन ना लियो छोटका। भले नहीं हमरे देवर राजा एतना कमाते, लेकिन तू चिंता ना करो, रच्छे राम तो भच्छे कौन। ए बड़की जिज्जी, एक हमें तोहरे तो सहारा है, तू ही तो हमें सहारा देत हियो। आ जौन बूढ़ा टूढ़ा बाटी, बस उनके खाली वही एक्के पतोह बाई, वह हरदम छोटकी छोटकी जपत ही। तोहरे सहारा से तो हम जीत ही बड़की जिज्जी। भौजी। आई गयो देवर राजा। यह एक दर्जन केरा लइके आयन है, सुनेन है मझिलो पेट से है। हाँ देवर राजा, मझिलो पेट से है। चलो, बड़ी खुशी का बात है भौजी, हमरे घर मा दुई दो खुशखबरी एक लागे सुनान, भगवान दुई नन्हा मुन्ना बाबू हमरे घर मा दे दिए हैं। तो यह एक दर्जन केरा लइके आई भौजी, तो मझिलो कहिया दे दिहु और येनहू कहिया दे दिहु और तू एक आठू खाई लिहु, सब यही महिया बाँट बिखिन के खाई ले जायु भौजी। हले केला भौजी। देखियो बड़की जिज्जी, हमरे मर्दे के केतना बड़ा जीव है। सुनिस मझिलो प्रेग्नेंट है, हमहू प्रेग्नेंट हन, एक दर्जन केरा लइके आए, कहिन आधा उन्हें दे दू, आधा अपना खाई लिहू, यही महिया तोहू खाई लिहू। और एक मझिला हुआ बना बनावा दरिया हमरे हाथे से लइके चली गई बड़की जिज्जी। ए जाए दे छोटका, उनके बाती का ध्यान न दियो। जैसे उनके सोच विचार बाय, उन्हें अपने मास्टराइन पर, अपने धन पर घमंड बाय, तो घमंड रहाई दियो। देखो ई, अब्बे तुहें एकर हम केतना बढ़िया सामान बनाई के खवाए दीत है। एकाध दुई ठो केरो खाई लियो, और यही के देखो अब्बे केतना बढ़िया मस्त हम केरा का हलवा बनाई के तुहें खवाइत है। ए बड़की जिज्जी, केरा के हलवा तो हम पहली बार सुनेन है, अभी कभो खाए नाई हन, न देखेन हन, तनका बनाई के खवाओ ना बड़की जिज्जी। लियो हमार जान, तोहरे खातिर नारियल पानी लेके आयन है, पी ले एका। जौने हमार लड़िका तोहरे नाईं एकदम गोरा चिट्टा मोट तंदुरुस्त बढ़िया सुंदर के हुए। पी लो जल्दी जल्दी नारियल, बहुत महंगा है नारियल पानी। पी लियो, जौने हमार लड़िका खूब गोरा चिट्टा सुंदर के हुए। तीन तीन नारियल तोहे रोज हम पियाइत है, एक सबेरे, एक दोपहरे, एक संझा के। तोहरे निहत गोल मटोल तंदुरुस्त लड़िका हुए के चाही हमार। बताओ भला, हमार भाई तीन तीन नारियल लाए लाए अपने मेहरारू कहिया पियावत है, हम अपने मेहरारू कहिया कुछ नाई पियाए खवाए पाइत। ई नाई कहत कि लाओ एक ठो इनहू कहिया दे देई। हम कौनो चीज लइके आइत है तो हम उन्हों मेहरारू के दीत है, अपना दीत है, सबका बाँट बिखिन के। ये लइके आवत है खाली अपने मेहरारू के दियत है। देखो ई, यही बगल हमार मेहरारू खड़ी होई के देखत है, का सोचत हुए। अब हमरे पास इतना पैसा कौड़ी नाई है, कितना महंग हम नारियल पानी पियाई अपने मेहरारू का। का हियाँ खड़ी होइके तू टुकुर टुकुर ताकत हियो? हमरे मझली पतोहिया के टोना लगइबे हियो? तुहे अगर पिए के मन हो तो अपने मर्दे से मंगाए नहीं लेतू। वह दिना तो तू बहुत रुआब झारत रहे हो कि जब हमरे मर्दे के कमाई में रहे तो खा पियम, नहीं कमाई में रहे तो नहीं खाब। तो का खड़ी होइके टुकुर टुकुर हियाँ ताकत हो कचकुचवा की निहायत? ई कौन मेर बोलत हो अम्मा? तू तो महतारी हो, तोरे लिए तो सब एक जैसे बाटे, और तू ही ई मेर बोलत हो। हम कौनो चीज लइके आइत है तो मझिलो का दीत है, अपनी मेहररुआ का दीत है, सबका दीत है कि सब बाँट बिखिन के खाई लिए। हमार मझिला भाई लइके आवत है तो कुल अपने मेहररुआ कहिया खवावत है। ई नाई कहत कि लाओ छोट हुआ तनिका भर यहू कहिया दे दी। कैसे तोहरे मेहरारू कहिया दे दी भैया? नारियल पानी इतना महंग मिलत है, सब कुछ इतना महंगाई है, तो अपने मेहरारू खवाई पियाई कि तोहरे मेहरारू कहिया खवाई? ए जी, चलो हियाँ से, हमें नारियल पानी पिए के कौनो शौक नाई है और ना हमार मने कहत है पिए का। पिए रहा मझली पतोहिया हमार नारियल पानी, जने तोहरी निहत लड़िका खूब सुंदर के मोट के हुए, वका हम मास्टर बनइबे, तू मास्टराइन, ऊ मास्टर बने। हाँ अम्मा, तू तो सही कहत हू, हम नहीं मास्टर बन पाएन, हमार लड़िका तो मास्टर जरूर बने। वाह, बड़ा टेस्टी नारियल पानी है। ए पतोहिया, गोड़ पिराए लाग हुए तहार, सूजा उजा बा, लाओ थोड़े दबाई देई, ठीक होई जाए। हमार पतोहिया मास्टराइन। अरे रहाई दे सासू अम्मा, गोड़ वोड़ मीजे कहिया हमार। ए लाओ दुलहिन मीज देई, ये हालत में ये सास वास नहीं देखा जात। ऐसन मौका बार बार नहीं है पतोहे के सेवा करे का। मिजाई लियो, मिजाई लियो हमरे अम्मा से गोड़। ऐसन मौका बार बार नाई आए। हमार अम्मा दादी बने वाली ही, दादी। मास्टराइन पतोहिया हमार हमें पोता दे। बस, खाली लड़िका तोहरे होई जाए, हम तुरंते अलग होई जाब। हमें इनके सबके साथे नाई रहे के। मान लीन हमार छोटका भइवा ई मेर कहि दिस अपने मेहरारू कहिया खवाई पियाई कि तोहरे मेहरारू कहिया, मझली ई मेर कहि दिस, तो हमरे महतारी कहिया तो ई मेर नाई कहे के रहा। हमरे महतारी के लिए तो दोनों जनिए रही, तो कैसे हमार महतारी कहि दिस कि जाओ अपने मर्दे से कहो, काउ टुकुर टुकुर ताकत हो, खड़ी हो नजर लगावे खरतीन। मान लीन हमरे नाई इतना रुपया पैसा है, इतना महंग महंग सामान लावे का, खावा पियावे कहिया, लेकिन छोट मोट चीज जौन लइके आई थे, तौन बाँट बिखिन के सबका नाई देतेन हम कि सभै खाई लिए जाओ। हे जी, चिंता ना करो तू, हमें नाई पिए के नारियल वारियल के पानी, हमार नाई मन वन कहत। खाली बस हमरे लड़िका ये होई जाए, एकरे बाद हमार बड़की जिज्जी देखे ही तेल मालिश कई के खवाई पियाई के जौन तंदुरुस्त बनाए देहैं कि का बताई। हमें अपने बड़की जिज्जी पर पूरा भरोसा है, हमार बड़की जिज्जी हम पर बहुत ध्यान दियत ही जी। छोटकी, ले छोटकी पी ले, तोहरे खातिर नारियल के पानी लेके आयन हम। अरे बड़की जिज्जी, तू कहाँ चली गए रहू नारियल पानी लावे? अरे छोटकी, चली गए रहन बजारे नारियल के पानी लावे, तो लेके आयन, कहन दे दी, लाओ हमार छोटकियो पी लिए। अरे भौजी, तू कहाँ से नारियल पानी लेके आयु? नारियल के पानी बड़ा महंग मिलत है। अरे देवर राजा, यतरा भी महंग नाई मिलत नारियल पानी कि सोना चानी भय बाटे। अरे हमरे लगे थोड़े पैसा जोरे बटोरे धरे रहन, तो वही के गएन मार्केट से ले आयन। अब हमार छोटकी रोज नारियल पानी पिए दोनों जूनी। अब रोज अपने छोटकी कहिया नारियल पानी पियाई जब तक लड़िका नाई होए जाए। देवर राजा, बूढ़ा और छोटके देवर सब जने बातचीत करत रहे, पीछे खड़ी होई के हम सुनेन है। हमें बहुत खराब लाग है, छोटके देवर ऐसे कहिन है। तो आज से अब हम रोज पियाई, हमार जिम्मेदारी है छोटकी तोहार पानी पियावे का और ध्यान दिए का। मने हमार देवरनियो इतना कमात है रुपया, हमार देवरो मझिलका इतना कमात है, अपने मेहरारू कहिया संझा सुबेरे दुपहरे तीन तीन नारियल पानी पियावत है, तो का तुहैं एक ठो नाई दे सकते? इतना तो दे सकत है, लेकिन उन्हीं दोनों परानी के कौन गलती है, जब बूढ़े इतना ईर्खा पर संताप से भरी हैं, वही नाई चाहती। लेकिन जाए दो देवर राजा, आज से पूरी जिम्मेदारी हमार है, अपने देवरानी के, अपने लड़िका के खुद हम देखभाल करब, हमरे ऊपर छोड़ दो देवर राजा, तू चिंता ना करो। अब का करी भौजी, हमरे पास इतना पैसा कौड़ी है नहीं कि अपने मेहरारू का नारियल पानी पियाई खवाई, काजू बादाम खवाई पियाई। और अम्मा घर के खर्चो हमरे सबसे लिए थी, कि तो हमसे लिए थी, कि तो बड़के भैया से लिए थी, उनके दोनों जने से लेबे नहीं करती। ए बड़की जिज्जी, रहइ देती इतना परेशान होए खरती। कोनो मेर चार पैसा जोर बटोर के अपने विधे से विधे खरती धरे रहू, तो तू हमें ओकर नारियल पानी पियाए देबू बड़की जिज्जी? ले पी ले छोटकी, एमा परेशान होए वाली कौन बात है? चार पैसा जोर बटोर के धरे रहेन, कौने दिन खरती धरे रहेन? यही गाढ़े नौसाने दिन खरती तो मनई धरे रहत है। और ऐसे बढ़ी के हमरे जिंदगी में हियाँ का है? सबसे बड़ी खुशी हमरे जिंदगी में हियाँ इहे है छोटकी, ले पी ले। ए बड़की जिज्जी, सही बताई, जब मझिला जिज्जी कहिया देखेन पियत नारियल पनिया, तो हमरो बहुत जोर मन कहे लाग पिए का, लेकिन कौनी मेर इनसे कही लइके आवे कहिया कि इतना महंग बा, ये लाए नाई पइहैं, यही मारा हम कुछ कहेन नाई बड़की जिज्जी। हमें पता है रे छोटकी, ये कुल मेर महिया रहो तो बहुत खाए पिए का मन कहत है। जवन चीज जेका देख लियो ना, तो वह मन कहे लागत है खाए का छोटकी। यही मारा तो हम सुनेन, तो तोरे सबका कुछ बताएन नाई। चली गएन चुपाई मारि के बाजार नारियल पानी लावे कि जाई थे यही लागे लाई के अपने छोटकी का पियाई थे हम। देखो ले हाल, यही घर में एक हमार बड़की भौजी है, कैसे सब घर परिवार लइके चलत ही, सबके बारे में यह सोचत ही। एक हमार महतारी है, एक मझिला हुए, बस खाली ये सब जनी अपने पेट, अपने सुख, अपने खुशी देखत ही, और केहू परिवार से नहीं मतलब है। पी ले छोटकी, पी ले। लिया सासू अम्मा, आज के नाश्ता में ये पकौड़ी बनायन है। छोटका से पूछेन कि तहार का खाए के मन कहत है, तो कहीं पकौड़ी खाए के मन कहत है। मझिलो से पूछेन, वो कहीं हमार पकौड़ी खाए के मन कहत है। तो हम कहेन दोनों जनी खरती काव बनाई नाश्ता, लो घर भरे के संती बनाई दी, तो सबके संती पकौड़ी बनाई दिहन है नाश्ता में। कौन जरूरी रहा सबका खरती पकौड़ी बनावे खरती नाश्ता में हिया? जौन मझिलकी कहत रही वही खरती बनाए देतू, और ओका का पुलुलुआ बनाए बाटू? वो कहिया तो साथे साथे काम धंधा में ही लगाए रहे के चाही छोटकियों का। आखिर में सासू अम्मा तोहे कौन तकलीफ होत है छोटकी नाई करत? सारा काम तो हम करी थे ही ना, सारा काम तोहे टाइम टाइम से सब कुछ, चाय नाश्ता खाना पीना गोरू बछरू सब होत है ना। तो हमरे लिए जैसे छोटकी है वैसे मझली तो है। आखिर छोटकी नाई काम करत है तो मझलू तो नाई काम करत है कि उनसे काम करवाई थे। 9 महीना उन्हों के लागे, 9 महीना उन्हों नवा महीना लाग गए है बूढ़ा, कभो भी डिलीवरी हो सकत है। अब इतना ईर्खा परसन ताप करब छोड़ दियो, हमरे लिए दोनों जनी एक जैसे हैं। अरे उन्हीं के नोखिन महिया लड़िका है छोटको के, हमरे तो लड़िका पड़िका रहबे नहीं किन। अरे हमरे तो होत होत ले हम काम धंधा करत रहन। ए बूढ़ा, पहिले के जमाना के अपने जमाना के बात ही ना करो। पहिले के मेहरारू रही थरिया थरिया भर, अढ़ैया अढ़ैया भर, 8 बजे खाए लेत रही तीन तीन चार चार थाई। अब के मेहरारू ही न उतना खाइन पाइन, उतना कइन पाइन, उनके उतना जंगरे रहे। अरे अबहीं तक तो हमरे साथे करबे किहिस है, केतना ओका मना करी ना करो काम, ना करो काम, लेकिन वो आगे पीछे हमरे लाग रही, काम करते रही। वह मझली बा, ओका एक गिलास पानी नहीं लेके तू पिए दिहु है, पानी तक दिहु, अगर गोड़ तक मीजू, आखिर महिया उनके जीव है, वो जीव नहीं हुए अम्मा। चलो मोटका, ज्यादा सिखाओ ना तू हमें, चली हो तू हमें सिखावे। अबे हमरे मझली के बराबर करे लायक है, न देखे लायक, न सुने लायक, न पढ़े, न लिखे। हमारी मझली देखो, सुंदर मुंदर, मोट टाट, गोल मटोल के एकदम मास्टराइन पतोह बाय। ई दलिद्रे घर के रही, ऐसे दलिद्र मर्दो पाई गई।